भाग, भाग। जात ही, जात ही। भाग। लेकिन अगर यार तोरे कियाँ पर बूढ़ा पिता अगर बिटिया के साथे ना करबा तो। जाते बाबू बतावे, सब में तो तीन तमाचा खाई। जा, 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 बुला ला, बुला ला बाबू, जा, जा, डराई नहीं उनसे। जा, डराई। बाबू बतावे, मैं मार खाइए तब पता चले। ये सब बहुत जीव भी आए हैं, का बताई। आज इनका सबका चली दुई दुई सुटकनी मारी, हो जाए सही। का बा बेटवा? हमका दू जन मारी है। के? बहिनिया। चला भाई बताई, चला, चला। इनका सबका काम। चल तो देखिया, चल, चल बताई आज। का रे, काहे मारे का? बाबू, पहले हमारे सबका मार, पहले इन्हीं के गलती है तो हम सब मारी नहीं। हाँ बाबू, इन्हीं के गलती है। तू सबका कुछ नहीं करेगा, जा बर्तन धो, भाग यहाँ से। काहे मारे रे? अगर आज के बाद हमरे बेटवा को मारत गया ना, हमका ना मारा था। चुप। अगर आज के बाद मेरे बेटवा को मारत गया ना, तो यार हथवा गोड़ा काट ले। अच्छा, एक काम कर, ते सब मिली जा, भाग, भाग यहाँ से। बाबू का कहते हैं, इनका ना कुछ करते, हमारे सबका कहा था करेगा। ते भाग, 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 ते ज्यादा बोला थी। भाग, जा काम कर, भाग। ते सब मिली काम कर। बहुत मारा, हमका ना मारा। अच्छा, ते भाग, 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 बर्तन धो, भाग। भैया भाग। तो कुछ ना कर। जा, गोबर कर, क्या बोले, मारा मरी जाबू। अरे बेटवा, तू बैठ के खेला, अगर केहू कुछ कहे ना, तो हमें बताया, ठीक है? इनके सबके मार मार के ना हाथों गोड़ों तूर दे। बैठा, बैठा, बैठा। खेला है? अब जाते सोवे हम। चली देखी कोनो काम वाम करता नहीं है सब। का रे? रोवत है, कौन का बताए? सब मिली बर्तन मांज के, झाड़ू लगाए के, अब गोबर बहाए के, तबे बहरी देखाए पड़ू। अगर सब काम ना होइगे ना, तो इनके हाथ गोड़ तोड़ देब। ना करबू, हैं? मार मार के ना फेंक देब कढ़ैया में सब इनका, ठीक है? कइ लू सब काम तबे आऊ, अब जाते हैं बहरी। ओए, अब बेटवा मेरे मारू ना। उनका कुछ नहीं चाहिए, हमारे सबके घर। भैया बहुत मारा था, अपने सबका नाम आया थे। हाँ। आज बाद से कुछ नहीं करब, जा, जा, करे ना, ना करे। भैया, एक ढाई लेके चला, झंडिया लगा दिया ढाई के। चला, हाथ वाथ धोई के। चला। जा, तू धो। चला, जल्दी, जल्दी बहार ले जा, नहीं, नहीं, बाबू, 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 चली, जल्दी, जल्दी बहार ले। बाबू बहुत मारा है। हाँ। अरे, अबे तक झाड़ू लगावत है, गोबरा की भाई। बाबू, बाबू, हम ना बाबू, जा, बाबू, जा, बाबू, ज्यादा बनो दे, मैं तो जौन, जौन सबका मारम ना, सही हो जात जाबू। भैया ना का तो मैं सबका कहा थे। अरे भैया थोड़ा का भाई, भैया पैसा कमा के दे। हाँ, अबे रुपया दे ना ही। अरे बाहर उठा। हाँ, बाहर उठा ले। जा, जा भैंसी पानी पियाओ। भैया ना का तो मैं सबका कहा क्या? सबका कहा थे? भाग ले। का हो बिटिया, रुका, रुका। का भा? चाचा, बाबू हमका मारा थे। मारा थे बाबू? अब भैया के ना मारते, हमारे सब जने मारा थे। भैया के ना मारते का? नहीं। काहे का? हमारे नंबर काम करवावा थे। तू सबसे काम करा, रुका, देखी तो, हम चला था। चला, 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 देखी, चला। चला भाई, देखी तो तू रहू का। ये, रो ना, रो ना, बैठा तो सुन, बैठा, बैठा, बैठा। का हो, खेल रहा को? हाँ, खेला। तू चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। ए, घरौआ, घरौआ। कौन आ रे? अरे निकल सारे, बताई तू आया आज हम। अरे कौन आए से बोलत है? अरे हो भैया, जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। तोहार दिमाग खराब है? अरे दिमाग का खराब है? अरे ई ना सोचा कि हम थोड़ के टेढ़ होइ गया ही। तो मतलब सोझ ना हो सकी। अरे टेढ़ होइ गया है, इतना जुलुम करे चाहिए? आज जमाना में जो ना बिटिया मान सम्मान कम किया है, बेटवा मान सम्मान ज्यादा किया है। तोहरे होत तो जनत्या। तोहरे होत जनत्या, बता, बता तू। आ तो रणुए, मैं का पता? रणुआ नहीं, चला भाई बतलाई, लड़के सामने बतलाब ना, चला भाई। हाँ, बतलाई, चला, चला, बतला ले, चला। का तुमका डराई था? तू सब खेला, चला जल्दी जल्दी भाग। हमका कल कैसे घर रहूँगा? अरे, तू घर आ सकी तो। ये चीज बात है, हाँ, लेकिन दुर्भावना तोहरे मन से गए ना है भाई, आज जमाना में। कौनो दिन तू बाय देबा, हम तो चेस्से बाय दे, तुमहू बाय देबा। अरे तो जब बिटिया के साथे जुलुम करबा तो ये हाल होए ससुर। देखा, देखा। आहा। ओ ढकेलता, हाँ? अरे ढकेला तो नान भाई, भारा पर तब चला खड़ियो बैठी बताई, चला बताई, चला। तू का बतउबा, हम तुमका बतउबा। हाँ, चला बैठा, बैठा। तू आई गोड़ाई बैठा मुड़वारिन। हम बड़ा है कि तू? अरे बड़ा तू ही ने, हाँ। हाँ, तो एमू बैठा। आज बड़ा उल्टा हो गया, तू बिटिया के जो ना मारता है, बेटवा के दुलारता है। एमू बैठा। बैठ लेता ही। हाँ, तो बैठा। अच्छा, बतावा। अरे हम ही कहत ही, कौनो जरूरी है कि बिटिया का अत्याचार करा यार? का बिटिया तुआ ना हुए? अत्याचार थोड़ो करत ही। अरे का बा, बेटवा ज्यादा मानता, बिटिया के मनते नहीं ना। अरे यार, बेटवा एक ठिया, बिटिया दुई ठिया है। अरे बिटिया, अरे दुई बिटिया के बेटवा है तोरे? हाँ। ठीक है, बतावा, तोहरे न तो है, एक्के माई बाप के तो है भैया। अरे दुई माई बाप के हैं। कहाँ दुई माई बाप के हैं? अरे हम बाप और एक ठी माई, तो दुई जने ना भइन। अरे यार, तो माई बाप एक्के तो भया। एक्के कैसे भइन यार? यार, तू उल्टा सीधा बतला के घेर्रा, उन्हें कह दी तो के घेर्रा, घेर्रा मारब कहत ही फिर। अरे, तो हम जोने दिन घेर्रा जब ना, कट जाबा। अरे, बस करा। चुप रहा। चुप है, लेकिन एक बात कहा भैया तुसे हम घेर्राऊ। हाँ, बतावा। बड़ा है, लेकिन कबो कबो छोड़ा एक बात मान लिया चाहिए। अच्छा। बिटिया के साथे कबो दुर्भावना ना करा यार। उन्हों तो ये लड़का है, कमाई है, खवाई है, चौका, बर्तन, गोबर, पानी तो नहीं करती हैं। पैसा कमा के ना दई हैं। अरे, पढ़ौबा लिखौबा काहे ना कमा के दी हैं? देखा, एक के बेटवा है। हाँ? अगर उ कमा के दे, अच्छा। उ कमा के पैसा दे, हाँ? ये सब तो चला जाइए, खर्चो करे के पड़े हमें। बस, ये तो सबके सोच गंदी हो जाए जमाने में। बिटिया बेटवा से कम नहीं ना जमाने में, समझा? नाही, कम यहाँ है। कुछ नहीं कम यहाँ यार, तू अपने ओटा ता घेर्राऊ, बस अब का बताई, बड़ा है नहीं भाई, तू का आप कहा थे चुप्पे रहा। तू बस ये गोदी दिखाऊ ही है। हमार बिटिया, हमार बेटवा, हमार जोन मन कहे करब, तू का करे बोलत बस, बीचे में? ये तो मेन मामला गड़बड़ा है। तो फिर? तो ले जा मार डावा, हम तो कहा था, ले जा मार डावा। हाँ, तो मार डावा तो का करबा? नहीं, मार डावा तू। नहीं, मार डावा का करबा? अरे बस कहा कि नहीं तो मैं तो झपड़िया है जी, बस ये समझा। अरे तो हम देखत आई। अरे बस करा यार तू। मार सुटकुनी, मार सुटकुनी, मनई कह दे तू का। अरे मारे आवा जाला नहीं, बताओ तो बिटिया के साथे ये अन्याय करता है, बेटवा साथे जो ना। ना आवा के तू का बुलावत है, भाग, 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 भाग। जात है, जात है। भाग। लेकिन अगर यार तोरे किया पड़िया बुढ़ा पे अगर बिटिया के साथे अन्याय करबा तो जोन तू। किया पड़िया तू का दे देबे? अरे तू धरे रहो का ससुर? खा ला सारे। हट, भाग यहाँ से। हट। ऐसे, ऐसे हरामी पैदा भा हैं, भाग यहाँ। हम जा। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लग रही हो तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं आपको वीडियो कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।